पतोहिया, पतोहिया रे। हाँ, का आय अम्मा? अरे पतोहिया, ले आ किंचा खाड़, दतुनी करके बैठी हन, खाए वाए लेई त फिर देखी टहरी घूमी आई जाए कौनी कइती। लाइत है अम्मा, लाइत है। तो और जब देखा जब खपड़ी चटे रहती, कहाँ ये लड़िका का नहवाई धोवाई, कहाँ इनका खाना लइके जाई। बिटिया का बैठाए ही नहीं कि बिटिया से करवाई लिए कौनो धंधा बूढ़ा टूढ़ा। ए अम्मा, अरे भौजी से कह दे हमहू खातिर एक टठिया निकाल लावा, इहे लागे हमहू खाई लई, भूखी हमन। हाँ बैठा, देखा निखरवाई था। अरे पतोहिया, अरे बिटिया खातिर हमरी निकाल ला एक टठिया, दूनो महतारी बिटिया साथे बैठ के खाई लई। ता बूढ़ा टूढ़ा और इनकी बिटिया ई खोपड़ी पे चढ़ी जौने रोज से आई, जौने रोज से। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन। हाँ रे अम्मा, ससुरे में है दुनिया भर के काम धंधा करे के पड़ता, इह बीत के हालत में कम से कम नैहरे बैठेन भौजाई बना बनावा दियात, बना बनावा खाइत है। अरे लावा लावा भौजी खाई खाना। अरे ला भौजी सेवा कर दिया, मामी बने वाली भौजी मामी। हाँ, हमार लड़िका आई तो खेलइहो। अच्छा, अतने दिन ले बहुत करी खवाई दीना, अब बैठा जा अपने ससुरिया, लादी लादी बैठी है हमरे माथे। अरे माई देख भौजी कहीं भी तो बुआलत है। अरे माँ मइका आए, अहिया ना रहबे तब कहाँ रहबे? बहिनी मइका दू चार दिन का होत है, ई नहीं होत कि मइके मा 6-6 महीना परी रहो, परी है बहिनी, अब होए वाला नंची आए गवा है, अपने ससुरे जाओ, अत्ते दिन बहुत करी खाई लिहो। हाँ, लादी लादी बैठी है यहाँ हमरे माथे, जा हुआँ होई लड़िका बच्चा, हम ना सौरिया उरिया पार करबे, समझ गई? अरे देखो अम्मा, तो कुछ बोलती काहे नहीं ना अम्मा, भौजाइयो कहीं भी तो कहत है। अरे मने हुआँ ससुरे मइहाँ ई खातिर नहीं रहन, काम धंधा ना करे के पड़े हुआँ, इतने दिन से रहित हुआँ करे करे मरी जाइत है। हाँ, हमरे पेटे में लड़िका है, हुआँ कैसे रहित अम्मा, तोही बता। अरे बच्चा सही तो कहत तो भौजाइवा, सही तो कहत है। अरे अत्ते दिन से सेवा पाती कर ली, सब हुए वाला है, नंगचियाए हुए वाला है। अब जा बच्ची अपने ससुरे मइहाँ अपन सौरी निपटवा जा, हमें पंचन के बस का नहीं ना। का कहत अम्मा, तो ये भी कहत है, चली जाई? अरे हाँ बच्ची चली जा, अब का बताई कहाँ तक का खर्चा संभाले तोर भईवा। काली कहत रहा अम्मा मजूरी धतूरी नहीं लागत, काम धंधा नहीं होत है। अब बिट्टी कइहाँ पठाई दी अपने ससुरे, काहे कि सौरिहाई परे वाली है। अब डेट तुम्हार नंगचियाई गए डिलीवरी के, खर्चा पानी ज्यादा लागी, मसाला और सब चीज सामान सट्टा लावे के परी कि ना लावे के परी? ऐसन डिलीवरी थोड़े हो जाई बहिनी, हॉस्पिटल मइहाँ, प्राइवेट हॉस्पिटल मइहाँ तुम देखो तो बहिनी बहुत खर्चा लागे जात है। ई खातिर कही बहिनी चली जा, तोरे पीछे हमहू कहिया तो भौजइवा सुनावत भईवा सुनावत है। ठीक है अम्मा, जब कहतु है तो चली जाइत है। चली जाइत नहीं, खाना खाओ यही लग्गे, तैयारी बनाओ, चलते बनाओ, जाई सुखे भैया बोलाई दई, अपन जाए छोड़ी आवा जाए। जाइत है, जाइत है, जाइत है, 4 महीना सेवा करत करत हमार दिमाग खराब होइगा। हाँ? हुआँ सोच के आना, कहि के आना है अपनी सास से कि जाइत है अपने नैहरे रहबै, जा हुआँ डिलीवरी उलीवरी निपटवबै। तहिया ये बीत का लीला जाए त परबै करी अब। भुन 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 ना लगाओ बच्ची, खाओ, खा के तैयार हुआ। ए, नहीं तो हमरे माथे यहाँ डिलीवरी निपटवावे। एक बार ना पूछी ना जांची नहीं। आई लादी के बैठी गई 9 महीना इनके सेवा करो, फिर इनके लड़का के सेवा करो। जाए हम सुखे भैया के बुलाए लाई, छोड़ी आवे जाए। खाई ले बिटिया, जल्दी जल्दी हाली हाली खाई ले, खाए तैयार होई जा। ए अम्मा, ए भौजइवा खातिन तुम्हारा बोल नहीं फूटा था एकदम, जैसे गूंगी होई जातू गूंगी। हाँ, चाहे जाओ ना कहा, जैसे लागत तुम्हारे हिस्सा पाती नहीं है घर मा। खाली भौजइवा का है, सब वह कमा के धरी गई। अबे तुम्हारा हिस्सा तुम्हारे नाम घर द्वार जमीन जायदाद है, तुमका बोले के अपने बिटिया की तई। का बोले के चाही? मने जौने दिन से आई हियाँ परी परी खातू है, हमहू यह देखी 6 महीना से। हमार पतोहिया सेवा करत करत वहीं कोही होइन जा रही, कोही। आ ना ऐसन कौनो नहीं तुमका। और ऊपर से आई गवाधन सुनावे। जा अपने ससुरे मइहाँ, हमरे पंचन के बस के नहीं ना। हाँ, जात तो हइया, जात तो हइया, अम्मा का तुम्हारे माथे अपन लड़िका। अरे राजमहल में पैदा करौबै जाए, हियाँ कुरिया छप्पर वाले घरन में ना पैदा करौबै जाए। हमार ससुरे के पक्का अच्छा अच्छा दुआर बना, एसी कूलर वाला हमार घर। आई हैं बड़ी इनके मइके मइहाँ, जैसे इनके अपने मइके में करावे आन है। बच्चा पैदा करावे हियाँ वैसे नहीं आन, हम तो आन ना सेवा कराई ले भौजाई से, हमार जेठानी करे ना करे, तो खातिर चली आवा रहे। आ जेठानी कौन भरोसा रहा? ए बच्चा ए, हमका पट्टी ना पढ़ा, तुम्हार जेठान तो एकदम देवी है, देवी, गाऊ है, गाऊ। वही के साथे अच्छा नीक करिहो, तो नीक है, वह तुम्हारे साथे सोची करी। तुम नीक करो तो, तुम ना हियाँ सही रहा, सुधे रहा, अपनी भौजाई के साथे, ना हुआँ जेठानी के साथे, हुआँ परेशान करे रहा तू, हियाँ परेशान करे रहा तू। जा बहिनी जाओ, खाई लिहा, जा तैयार हो, कपड़ा लत्ता पहिरा, सुखे आवत होइहैं, अपन गाड़ी में तेल भराए दे, पठवाई दे। हाँ, जाबे तो हइये अम्मा, सास पतोहे लागी कि कस चली जाए, जैसे ई घर में हमार कउनो अब हिस्सा नहीं ना। चलो बहिनी, चलो, आएगा ना गाड़ी लइके, चल छोड़ आई तोरे ससुरे, फिर जाके हमका टहला बूत कराए। अब बूढ़ा, पैसा वैसा दे दियो, तेल पेट्रोल डरावे का। अरे रुका भैया, वे साड़ी कपड़ा लत्ता तो पहिरी आवे दियो, बैग से गलाए नहीं ना। बैग लावे कउनो जरूरत नहीं, तुम्हार कपड़ा लत्ता बाहर बटोर के सब यहीं पैक कर दीना। जा अपने ससुरे, साड़ी लुका ना पहिना, अपने ससुरे में पहिरे ओढ़े जाए। जा। जा बताइए भौजाइयो, तुम्हारे माथे थोड़ा आन है, यहाँ ला बैग। ए बहिनी, आवा जल्दी बैठा, हमका बियार होती। चला चली थे अम्मा। अरे बहिनी, नीके नीके जाओ, गाल फुलाए के ना जाओ। ए अम्मा, गाल फुलावे वाला तुम कामे करे, वही तरह जबरियन पठाई रही हो। हमार जाए का मन नहीं रहा, काम धंधा करे परी, ये बीत के हालत में है, जबरियन पठाई रही हो हमका। अरे जाओ बहिनी, चली जाओ, अपन जौन है मजबूरी घर के समझा करो। चलो चली तो फिर, मजबूरी समझी था ना, ई खातिर तो जाए रहे ना। अरे बहिनी, ऐसे चली जाई है ना, अपने भौजी के भेटानी ना हमसे भेटानी। का भेटाए? नीके नाते पठाओ तो भला भेटउबा करे। चली तो बहिनी, पकड़ लिहा। ए भैया, जात तो हती धीरे धीरे, हचका हचकिन मइहाँ गाड़ी ना कुदाया भैया, खंती खुंतिन मइहाँ आराम आराम से धीरे धीरे लई जायो। ए काकी, हम आराम आराम से गाड़ी नहीं चलाइत, 80-90 की स्पीड में चलाइत, चाहे खंती परे चाहे खंता। अरे भैया, अब कसक समझाई तुमका, आराम आराम से लई जा, समझा करती, ओके परेशानी है। अच्छा अच्छा काकी, ऐसन कौनो बात है तब तो हम समझ गए। चलो कौनो बात नहीं, अच्छा टेंशन ना लिया, आराम आराम से लई जाबे। आई तो पैसा दे दिहा बूढ़ा, ठीक है, पेट्रोल तेल का। अरे जा भैया, पैसा का यहाँ कौनो टेंशन नहीं, हम दे दियाबे। आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। ये बस कर भैया, यही रोका, यही आए हमार घर। यहाँ आए बहिनी? अरे बहिनी, पहले तो कच्चा कच्चा तुम्हारा घर रहा, पक्का पक्का कैसे होइगा? बनवाई लिहो? अरे हाँ भैया, बनवाई लीन गवा, हमरे घर में सब व्यवस्था ससुरे में नैहरे में कहाँ। उतरा भैया, अच्छा पानी वानी पी लियो फिर। अरे नाही बहिनी, पानी वानी ना पीबे, हमका होती बियार ड्यूटी पर जाए का। जा तुम बैठा जाओ, हमका लागत तुम्हारी बूढ़ा यहीं बैठी। हाँ भैया, हाँ वही हमार बूढ़ा आई। सासू अम्मा गोड़ धरी। के आए बहिनी? अरे पचहा का निहरिहा त बहिन त जनिहा के आए। अरे पतोहिया, आ, आ, तो कब आए बहिनी? सासू अम्मा बहिने त चली आई रहे ना, वही लोग मुँह करे रहे, हमार भईवा छोड़ के चला गवा। अच्छा अच्छा बहिनी, ई बता, नैहरिया मइहाँ सबका ठीक है, भौजाई ठीक है, महतारी ठीक, बाप ठीक, भाई ठीक, सबका ठीक है? अरे हाँ सासू अम्मा, सबका ठीक है, सबका पूछ लीनी, अपनी पतोहिया के ना पूछिया कि तुम ठीक हो कि नहीं। अरे तुम तो ठीक है बच्चा, कौनो परेशानी नहीं, हमका पता है, नैहर हुआ रहा, नैहरिया मइहाँ तो बहिनी खाए पिए के ऐसा मौज रहत, भौजइवा खूब सेवा साथ करिस, वही हमका पता है, हुआँ कौन दुख तकलीफ, नैहर नैहरे होत है। देखे हो बहिनी, बूढ़ा कैसे बताई रही, नैहर नैहरे होत बहिनी, जब भौजइवा ई बीत के मिल जाए, भौजइवा न चाहे कि नंद हियाँ रहे, तब कैसे को पार लागे। अरे सासू अम्मा, हमारी जेठानी बड़कई जिज्जी कहाँ है? गए खेते बड़की, अउते होई। जा अच्छा भीतरे से पानी वानी निकाल के पी लिया जाए, बैठा सौताओ, आराम करो, अत्ती दूर से आई है। अरे राम हो, अरे हमार मंझली कहिया आई गए? अरे बड़कई जिज्जी आई गए, अबहिने आवा बड़कई जिज्जी, थोड़ी देर पहिले अबहिने तुमका पूछता ही रहे ना। गोड़ धरी बड़कई जिज्जी। अरे उठो, तुम ज्यादा नीचे नुहुरा हुरा ना करो, समझ गई? आज के बाद आई गई, अबे तक का तुम्हार भौजाई सेवा करी, सब हमार जिम्मेदारी है। ई भी नुहुरा ना करो, नहीं हम बतउबे फिर ना निकल लड़का पेटे मइहाँ है। अच्छा बड़कई जिज्जी, चलो ठीक है, कौनो बात नहीं ना। चलो अच्छा भीतरे चलो, चाह वाह बनाए के दई, पियो, तुम आराम करो, कौनो काम करे के जरूरत नहीं ना। अब हमार पतोहिया बड़की सब संभाल लई। अरे बड़की मम्मी बनी वाली है ना, तो इतना नहीं कर सकी तो अपने देवरानी का सेवा। अरे बड़े दिनैया में भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। ए जिज्जी, तुम तो बहिनन से माँ सोहर ओहर गावे लागे तब टेम है। अरे पेटे लड़का आवे के चाहिए तो बहिनन से सोहर गावे लागे के चाहिए। जान तो परे हमरे घर में नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला है। अच्छा जाओ, इनका आराम आराम करे के दियो, जल्दी से कुछ खाए पिए के दियो। बहुत देर आए होइ गई, 1 घंटा। दरिया वरिया कुछ बनाओ इनका, कुछ मीठा सीठा दे दियो खाए का। आजा मंझली, आजा हमारे साथे। चलो बासन वासन मांज लई, हमार जेठानी बना रही कुछ अपन खाए पिए भर का, कुछ न कुछ तो करे इनका चाहिए। आई बतावा बहिनी, हम तो अपनी जेठानी के बारे में यहाँ सोचित रहन कि हमार हेल्प है ना कराई, हम ना जाबे ससुरे। भले चली आए ना बहिनी, हाँ हमारी भौजाई से नीक तो हमार जेठानी मिली हमका। हाँ तो बहिनी साथे मिले कुछ न कुछ तो करे इनका चाहिए, कम से कम जेठानी हमारे लिए कर रही तो हम थोड़ा बहुत तो करिन लई। अब बहिनी दिन तो नंचियानी ने बहिनी, लेकिन अब का करी जौन है कि थोड़ा थोड़ा कराई लई, उहू के हेल्प होइ जाई। अरे मोरी माई रे, झुकाई नहीं जात अब तो, अब तो माँ दिन नंचियाए गए। हाँ? मंझली, ओ मंझली, अरे बनी गा खाई लिया, कहाँ का गए? अपने कमरा मरक गए हैं, इनका लागत कपड़ा फपड़ा बदले। ए मंझली, का या करत री? हैं? हम तोइसे मना करेन कि तोइका झुके का नहीं ना। अरे जिज्जी, हम कहा धीरे धीरे अपन बासन वासन मांज ले, देखा बासन इठई ज्यादा परे रहे, त हम कहन जल्दी तुम बनौतू खाए पिए के, जल्दी हम बासने मांज डारी। अब अतनो नहीं, अब धीरे धीरे अपन करिन लेइत। उठो चुप्पे वहाँ से उठो, हम कहि दीना कि अब हम सेवा करे कहिया हन, फालतू काम ना करो, तुम बैठ के आराम करो, हम खवाई त अच्छे से बनाए बनाए, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत ही नहीं ना। ई बासन कतने दुठैया, 2 मिनट में यहाँ बहिन चुटकी भरे में मांज डरबे, चलो ऐसे उठो। सही में बड़की जिज्जी, तुमका अपन जेठानी पाए के हम धन्य होइ गएन, धन्य। ई बीत के जेठानी हुए तो मइके जाए के जरूरत ही ना पड़े। अरे ऐसे कैसे बात करत, जेठानी नहीं, हमार छोटी बहिन ही आए, तो छोटी बहिन देवरानी थोड़ा आए, तोइका अपन छोट बहिन की तरह मानित दानित है। आज तोय हमरे करिहे, काले हम तोरे करबे, परे उठे, एक दूसरे साथे मिले तो काम धंधा होत है। चल हुआँ चल, बनाए दीना तोरी खातिन खीर बनाए, चल खाए चले। अच्छा जिज्जी, चलो फिर। ए हमार बड़कई जिज्जी, बहुत नीक खीर पूड़ी बनाए, कुल आइटम अतना देख देख के हमार मन खुश होइगा, एकदम मन खुश। आई हाँ बहिनी, इतना सेवा तो हमार भौजाई नहीं करी, जत्ता हमार जेठानी करत है। खा लियो, खा लियो, जौन जो मन हुआ खा लियो, तुम्हारे लिए तो सब कुछ बनावा है। अरे भौजी, हमहू के दिया, खाली अपने देवरनियन के सेवा करा करियो, देवर कब्बो कब्बो ध्यान दे लिया करो। अबे टाइम है देवरनिया के सेवा करे, तुम्हार सेवा करे टाइम नहीं ना। हाँ, लिया अच्छा बैठो, खाई लियो, तुमहू के निखारी दई। बैठ जा, खाई लियो, देखो कितना अच्छा अच्छा आइटम बनाई है बड़की जिज्जी। हाँ, खीर पूड़ी बड़ी मस्त बनाई है। अरे हमार भौजी बनौते इतना बढ़िया, पूछे जाचे कौनो बात नहीं, शुरुए से खाना हमार बड़की भौजी अच्छा बनावत। चलो अच्छा जिज्जी, हम खाए भैन, ला कौनो काम धंधा हुआ तो ला बता, हमहू कर ले थोड़ा थोड़ा। अरे नाही, हम कही दीना कौनो काम धंधा नहीं करे। अरे देवरऊ, समझाई दिया अपने दुल्हनी का, हम रोज रोज कही कौनो काम धंधा नहीं करे, खाली तुमका बैठ के खाए का आराम करे। देख लिया मंझिलई, हमार भौजाई कतनी नीकी मिली, तुम्हार सेवा करत है। हाँ, परिया उठे वहू करियो। अरे काहे ना करबे, जब हमार करती आगे आगे तो करबे है ये। अरे ला पतोहिया, एक लोटा पानी लाया, तई पियास लागी। अच्छा अच्छा अम्मा, हम लाई थे खीर बनाती, खीरा पूड़ी ले आई। लाया बहिनी लाया, जौने खवाई दे बुढ़ापी में यहाँ। चलो मंझली पतोहिया के अच्छे से निपाटी दिया भगवान। अब यह लदी फंदी खड़ी है, अपन निपाटी दिया भगवान, टेम नंचियाइन गवा। हले अम्मा, पानी वानी पी लिया, खीर पूड़ी लाई था। अच्छा अच्छा पतोहिया, मंझली का दिया खीर पूड़ी खाई लिए, वही का जौन जौन मन करे जौन जौन खवाई दिए वही का। हाँ, नहीं लड़का होई तो लार टपकी। अरे अम्मा, यही खातिन तो हम खीर पूड़ी बनावा है, वही का खीर बहुत पसंद है, वही का फेवरेट है, यही खातिन हम बनाई दीना, खात हुआ रसोई में बैठी। अच्छा अच्छा ठीक है, जाइए कटोरी हमहू के लाई आवती खीर, आ तुमहू जा बैठ के खाई लियो, दिन भर दौरी दौरी फिर तो जाओ। अच्छा अच्छा अम्मा, जाई। भगवान करे सब अच्छे से निपट जाए हाली से। धीरे धीरे लगाई दिया, हम खैंची लाई। आखिर कहाँ तक का बड़की भौजी न अकेले करे दौरा हाटी लगाए सबेरा में से। हाँ हाँ, वो तो हमहू समझी थे, खातिन तो सोचन के ला चारा वारा तो कटवाई ले, तुम खैंची लिए, हम लगाई लगाई दई। ए जी, जैसे आज हमार मन थोड़ा नीक नहीं लागत, कब्बो कब्बो जैसे धीरे धीरे प्याट पिराए लागत। अरे, तो अब डेट तुम्हार आजे काल, आजे काल लागिन है, तो धीरे धीरे पिराब शुरू होबे करी। लेकिन हम का कही थे, काम वाम करे रही है तो ठीक है रही, हाली से लड़िका हो जाए, ऑपरेशन के नंबर ना आई। यही तो हमहू सोची थे, काम धंधा करा करी अपन जो है। मंझली, अरे भगवान, ई तो किचन में यहाँ बैठा के अन्ना खीर पूड़ी खा लियो, का जानी कहाँ गायब होई गए। मंझली। अरे भौजी, यहाँ चारा काटत है हमरे साथे। अरे का भैया, तुमहू दू जने नहीं मानत। हम मना करेन कि इनका कौनो काम धंधा करे का नहीं। अब मझिला तुमहू, तुमका मना करेन कि कौनो काम धंधा करे कौनो जरूरत ही नहीं ना। अब वहाँ चारा काटी रहे ऊपर चढ़ के। अरे बड़कई जीजी, का बा, थोड़ा बहुत काम करे के चाहिए, जौने लड़का नॉर्मल हो जाए। मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे पेट में दर्द हुए लाग, दर्द उठा लाग बड़की जीजी, लागे जैसे मर जाबे हम। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, बहुत दर्द हुए लाग, बहुत दर्द हुए लाग बड़की जीजी। अरे भैया निहारो ना मझिलाऊ, अरे भैया इका उठाओ, लंबुलेंसवा बोला, लंबुलेंसवा फोन करो तई। अरे लई चला भैया, लई चला, हमका लागत नंग चाहेगे, आजे काल, आजे काल डेट लागी। हाँ भैया लई चला, लई चला, डिलीवरी टाइम I गए, लई चला भैया, निहारो ना, जल्दी से लंबुलेंसवा बोलाओ। अरे मोरी माई रे, यह पेटवा, पेटवा जैसे मारी फाट जात बड़की दीदी। अरे मोरी माई रे, लई चला जल्दी अस्पताल आई। अरे मोरी माई रे, रहाई से नहीं होत है अब, अरे मोरी माई रे। ए, घबरा ना, परेशान ना हुआ, चला चला हम लई चली। अरे भैया, जल्दी से गोदी में उठा के लई चला भैया, नहीं सुखे भैया बोला उनकी, उनकी बाइक वाइक से लई चला जाए जल्दी से। हाँ भैया, लंबुलेंस में टाइम लागे था। भौजी हम जाई था लइके आए थे बोलाए के। अरे बहिनी धीरज रखो, धीरज। हाँ, ई तो खुशी का दर्द है, खुशी का है। अरे जल्दी बुला एम्बुलेंस, जल्दी बुला, मेरे राय से नहीं बात, अरे दादा, अरे दादा। अच्छा ठीक है मझली, धीरज रखो, धीरज। गवा बेटवा, बुलावे गवा एम्बुलेंसवा कहिया, धीरज रखो। अरे राम रे राम, अरे राम रे राम, माँ पेट पिरात है, का करी? अरे राम रे राम, मर जावे। अरे थोड़ा धीरज रखो, एक तो आजकल की बिटिनिन कहिया तिनको तिनको सबर नहीं ना, बिना बिना दर्द पीरा के लड़िका पैदा होई जात ही। अरे अम्मा, अरे राम रे राम, हम ना लड़िका पैदा करउबे, हम पैदा ना करउबे, बिल्कुल पैदा ना करउबे। हाँ? पैदा ना करइहैं नानी, भारे रहा पैदा ना करइहैं त, पैदा ना करावे खातिर भारी है, नखरा करती। गाँव भरे में चिलगोहारी मचाए जब से। अरे रहा दे अम्मा, ओसे पिरात मार डांटू ना, अब केहू ज्यादा अथी जौन है कि रहइ से होई जात, केहू से, केहू से नहीं होत है, केहू सबर कर लिया, केहू नहीं होत। हमरे पंचन लड़का बच्चा भए तो हम पंचन नहीं अभी चिल्लाने फिल्लाने। अरे बड़की जिज्जी, अरे राम राम, अरे राम। ए भौजी, दुआरवा का लै आ, एम्बुलेंसवा आई गई। अच्छा भैया, अच्छा लाइत है। चल मंझली, चल, चल, आइ गल एम्बुलेंसवा। चलो, चलो, हमहू चली, चलो। ए अम्मा, हम का कही, तू ना जा, हम चली जाई, देवर हैं। बाकी जौन समस्या परिया उठे बतावा जाई फिर जौन है फोन करके। तुम यहाँ घर दुआर रखाओ, यहाँ चार चार ठे हरहा भैंसी को ताकि पानी वानी पियाई दिहो, ठीक है? हम लइके जाई था। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ, जाओ लइके तो फिर जसुआ फोन करके बतायो। अब ती कपड़ा लत्ता लै लिया, पुरान धुरान गठरी बनाई लिया, और तेल वेल लै लिया, लड़का हुआ तो लगवाई दिहो। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, जाई। चला उठा मंझिला, चला उठा। अरे नहीं बड़की जिज्जी, हमसे उठा ना जाई दादा रे दादा। अरे चला उठा, ती जो लगावा ती उठा, ता उठा काहे ना जाए, चला। ता बहुतै लुल्ला है, बहुतै। बेटवा का बुलाए ले। अरे चला, अरे मंझिला नहीं का उठाए। हाँ ठीक है, आई था अम्मा, नहीं उठा पावत है। उठा भैया उठा, इका गोदिया में लै ले, कनिया मइहाँ लादि के लइके चल, एम्बुलेंसवा बैठाए ले। चला उठाओ, उठाओ। अच्छा ती अम्मा ध्यान रखे घर का, हम हो जाए। आजकल के बिटिहनी का जनी कसा कहाँ। हमारे पंचन के 10-10, 12-12 लड़िका भए, केहू ना चिल्ल ना गुहार। हाँ? भगवान सब ठीक ठाक से निपटी जाए भगवान, यह दुआ करी थे भगवान सब ठीक ठाक निपटी जाए। बहुत चिंता हुआ था, फोन नहीं आवा। अरे बनवारी के माई, अरे का है पतोहिया का लइके गए हैं एम्बुलेंसवा से, देखा फोन वोन आवा कि नहीं भवा कुछ कि नहीं? आ बैठो बिटिया के माई, बैठा, वही का इंतजार करी, मोटकी का फोन वोन आवा बेटौना कइहाँ, मझिलौना का ना फोन आवा, फोन वोन आवा तो जानी का भा का नहीं। हम तो डेराइत घबराइत कहूँ ऑपरेशन ऑपरेशन न कइ दिए। आजकल तो ऑपरेशन बड़ी जल्दी कइ दिया थे बहिनी। अरे नाही घबराओ ना, सब नीका नीका सोचा जाने बनवारी के माई, नीका नीका सोचा, सब नीका नीका होई। देखा बहिनी जाना फोन आइ गवा। Hello, hello. अरे अम्मा मुबारक हो, खुशखबरी अपने घर, खुशखबरी आई है, लड़िका भवा नाती तुम्हार। अरे वाह पतोहिया, तोहरे मुँह मा घू शक्कर, घू शक्कर। हाँ, कब आई रही घरे फिरी? अरे अम्मा टेंशन ना लियो, हियाँ सब ठीक ठाक है, नॉर्मल डिलीवरी होई गए है। अब बस ई कागजात मंझिलऊ बनवाए रही, बस कागज जहाँ फिट फाट हो जाए, साइन वाइन करा के बस एक ही घंटा के अंदर लइके पहुँचे रहे, ठीक है? ठीक है, आजा पतोहिया, आजा, रखी तो फोन। हैया बहिनी, कसक बताई खुशखबरी, हमरे नाती आवत हन, नाती, नाती भवा, नाती बहिनी। अरे बनवारी का माई, अरे मुबारक हो भाई, लड्डू बांटा पूरे गाँव में। ये काहे नहीं आवे दिया, हमार नाती आवे दिया, सोहरे करउबे, कीर्तन भजन करउबे, हाँ, लड्डू बटबे। कही आई है, कही संझा तक आई है? अरे नहीं माँ पतोहिया कहा तो बस अम्मा एक घंटे के अंदर आइन रहे ना। हले अम्मा, हले, तुम्हार नाती आइ गवा है। हाँ, पूरे गाँव में ढोल नगाड़े बजवा, लड्डू बटवाओ। अरे वाह, हमार नाती, हमार लाला। हमरे घर का चिराग, अरे वाह, तो हम बहुते खुश हन, बहुते खुश। हाँ, रिया मंझिलौना पूरे गाँव में लड्डू बटवा, ढोल नगाड़िया पिटवाई दे। हाँ, रिया पूरे गाँव में। आज संझा के सोहरे, वहिया सोहरे। अच्छा, उ तो हबे करी है अम्मा, पहले मंझिला का लइके जाई। जौन है कि इनका जौन है रिश्ता विश्ता कराई जाए। अपन लियाटे वाटे इनके खातिर दरिया वरिया बनाई दई। हाँ, जा पतोहिया जा, लड़िका का लइके जा, मझली का लइके जा। कोहा बनवारी के अम्मा, त फूले नहीं समातू कई। अया नाच दिया, ठुमका लगाई दिया। अरे ठुमका का लगाई दे बहिनी, सोहरा गाई दे दिया कर। जुग जुग जिया ललनवा भवनवा मा भाग जागल हो, ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा मा आस लागल हो। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा मा आस लागल हो। ए बच्ची मंझिला, खूब अच्छे से तेल वेल लगाए रहा करो, हाँ, एक महीना का होइगा तुम्हारा लड़िका, जौने दढ़ा पोढ़ा मोटा जाए हाली से। अरे अम्मा, दढ़ा पोढ़ा मोटा काहे ना जाई, देखो तेल लगा लगा बड़ा कर दी ना। अच्छा अम्मा, हम का कही थे? हाँ बोल रे पतोहिया, का है? ये अम्मा, हम कही थी एक महीना होई गई, रसोइया वसोइया छुआ छुआई दीना, सब अपन खाना वाना अपन जौन है बनावे लागी होई गई अब मंझिला। जौन है का कही थे, चली जाई थी पियाज निराए आई जाए, एक महीना से गए नैन खेते, ते देखी आए खेते को हाल, नहीं पता चले हुआँ उचारिन लई जाए अपन। मंझिला अपन धीरे धीरे बैठ के बासन वासन मांज लिए, खाना वाना बनाई लिया है। हाँ, तो जाती नहीं ना, खाना वाना बनावे लाग के होई गए, एक महीना के लड़िका होई गा, लड़िका हम संभाल लिया, धीरे धीरे बैठी रहबे, लइके अपन बनाई लिया है, बासन वासन मांज लिया है। मंझिला बच्ची, बासन वासन मांज लिया, जदी हम प्याज व्याज निराए आई जा, फिर साथे मिले बनवा लीन जाई खाना। ए जीजी, तुमका मांजे को मांजे सहिते बासन वासन, ना हम खाना बनाउब, ना हम बासन मांजब। अब हमार नानी का लड़िका एक महीना नहीं भई, बासन नहीं ठासन हम मांजब। हाँ, नहीं तो सर्दी वर्दी पकड़ लिया हमरे लड़िका कहूँ तो। अरे बच्ची मंझिला, एक महीना होई गई, नॉर्मल डिलीवरी भए, ऑपरेशन के थोड़े कौनो भई है। धीरे धीरे कर लिया, खाना वाना हम बनाई लिया बया, फिर बसना तो मांजे का है, पियाजो जरूरी बहिनी, निराई उराई लीन जा, नहीं का खावा जाई फिर। हम ना करबे कुछ, जैका मनवा करे, जैका मनवा ना करे। हाँ, नहीं त नान के लड़का हम जाई, मैं बासन मांजे जाई। अरे मंझली, कभी बतला तो बड़की के साथे, हैं? अब मांज लिया है तो का हो जाई? अब लड़का हम पकड़े बैठी रहबे, बच्ची धीरे धीरे अब करा करो टहल बूद। अच्छा चलो ठीक है अम्मा, रहा देव का नहीं मनता जाई, हम निराए जा फिर मांज लेबे बासन वासन। कौनो बात नहीं अम्मा, कौनो बात नहीं, जबरिया ना कहा पाई। अब नाना का लड़का। अरे का होइगा रे बड़की, का होइगा? अब तो नीक नीक रही, का होइगा? अरे मंझिलौना, हे मंझिलौना। का होइगा अम्मा, का होइगा बड़की भौजी, का होइगा? दे रे बेटवा, लई जा, लई जा, एम्बुलेंसवा के बुला जल्दी, का जानी का होइगा, ये एकदम से उल्टी के बेहोश होइगा, बेहोश। लई जा बच्चा, लई जा, मैं बड़की का होइगा। भौजी, ए भौजी, ये टेंशन न ले भौजी, उठा, उठा जल्दी उठा, हम लई चली थे, लई चली थे अस्पताल। क्या भौजी, तुम टेंशन ना लियो, चलो हमारे साथे चलो, चलो, चलो। हाय भगवान रे, हाय राम, का होइगा मैं मोटकी पतोहिया के? हाँ, अरे दादा, रहाई से नहीं हुआ। हे मंझली, हे मंझली, धीरे धीरे कर लिया टहल बूद, बड़की चली गई अस्पताल, अब का होई? अस्पताल नहीं, फसपताल, वही डरामा है, कट्टी डरामा बड़की जिज्जी। हाँ, ई कई बिध बालत मंझली, अरे बच्ची तोरे साथे कतना करिस करत करत कुहाई गए, और तो कई बिध बालत बड़की के बारे मा। दे बहिनी, फोन आवत, जानो दिया बात करू। Hello, hello. Hello, अरे हाँ मंझिला। हाँ, बोली था। अरे मंझिला, हम ऑपरेशन कराए रहे ना, ऑपरेशन कराए के लइके आए रहे ना, ऑपरेशन होइ रहा है। और जौन है कि बड़की भौजी के पथरी निकरी, पथरी, डॉक्टर कहिन ऑपरेशन कराओ, एक महीना रेस्ट करिए वही के बाद, ठीक है? अम्मा से बताई दियो। का भा रे मंझली, कई का फोन आए रहा? मंझिलाऊ का फोन आए तुम्हें बेटवा का, कहत कि बड़की भौजी के पथरी निकरी, उनका ऑपरेशन होई, ऑपरेशन कराए के लइके आई है घर का, कहत एक महीना का रेस्ट बताइन डॉक्टर, आ जौन है अम्मा से बताई दियो। अरे बाप रे बाप, हमारी मोटकी पतोहिया के हतनी लंबी, हतनी गंभीर बीमारी रही, खूब बेचारी दब दब काम धंधा करत रही, जल्दी से भगवान नीक कर दिया वही का। अरे राम हो राम, अइहे एक महीना परि के उनका खवाई को बनाए के, इनका मतलब हमरे माथे जाई, यहाँ से हम फूटी लई अपने नैहरे। हाँ नहीं तो, यहाँ दिमाग को यहाँ खराब करवाई, का अपन लड़का संभारी, का उनका संभारी। चल थई बूढ़ा से बताई दिया, बूढ़ा से बता के निकल ली कल्ले कल्ले, जब तक नहीं होती बड़की जिज्जी। हाँ, नहीं तो हमरे माथे सब जाई, को कराई ऑपरेशन नहीं देना, ब्याह के यहाँ सेवा पानी को करी। ए बूढ़ा, हम जाई त अपने नैहरिए, अब बड़की जिज्जी आए रही, उनके सेवा पानी को करी, का हम अपन नानी का लड़का देखी, ई बीच की ठंडी महीना में है, का उनके सेवा पानी करी, ई सब हमरे बस के नहीं कुली। आवे तो बताई दी, हम जाई था। ए भौजी, एठे पहुड़ा त ई खटिया पहुड़े पड़ जाए ठीक। हाँ बेटवा, का कहिन, निकी तरह से ऑपरेशन होइगा? अम्मा, टेंशन वाली कौनो बात नहीं, पैसा भैया कहि दीन रहत, पैसा भैया हुआं से लगाई दीन बम्बई से, फटाफट डॉक्टर ऑपरेशन कर दीन लेजर से। हाँ, कौनो दिक्कत नहीं, खाली कहिन थोड़ा खाना पीना पे यहाँ पे ध्यान दिए के चाहिए, तेल मसाला की चीज अब खाए का नहीं ना। ऑपरेशन नहीं दिया है, एक महीना सेवा अच्छे से करे के पड़ी, अब बिस्तरे पर रही हैं, उठी बैठी ना पाई हैं, टाँका लागी। तो भैया तो दुलहिन तो जात नैहरे, भैया का बताई को करी सेवा पानी? ये से नैहरे जात को कहत है, हमसे तो नहीं कहिस। अरे भैया पूछ लेवा काया खड़ी। कई रे मंझिली, अम्मा सही कहत नैहरे जात तोय। अब का नैहरे ना जाई तो का करी? हमरे बस के नहीं सेवा पानी करब बड़की जिज्जी के। का अपन नानी के लड़का सियाई पाली संभारी, का इनके हम एक महीना हगौनी मतौनी करी। भुलाई गई सब, हमार बड़कई भौजी तुम्हरे साथे केतना करिस, भुलाई गयो, भुलाई गयो जुल्फा हो। हमार बड़की भौजी जब से तुम्हरे पेटे में लड़का रहा, जब से हमार छाटा पेटी छटपटान, इहो न करो, कपड़ा न धोओ, बासन न धोओ, इहो न करो, उहो न करो, खूब हमार बड़की भौजी करिस, खूब करिस। हैं? करे करे वही कोही होइगा बिचारी। आज वही के नंबर हुआ देख रेख करे तो तुम धोखा दे रहे वही का। ई बीत की बातें कर रही हो, जा तू तो जाओ, हमरी डेहरी पे दोबारा पाँव ना धरे लौटी के जाओ। हमका कौनो जरूरत नहीं ना, हमार मैया बापा जिंदा, मा भाई कमात है, जाए जाए हम अपने मैया बापा लगे रहबा जाए, या नहीं तो इनके को करे सेवा पाती। अरे मंझली, ई बीत ना कहा बच्ची, रुक जा, हमार मोटकी पतोहिया ई बीत के हालत में सेवा पानी को करी? ए अम्मा, तो टेंशन ना लिया। हाँ, हम देवर आहिन, देवरानी जैसे जैसे देवर। हाँ, हम अपने महतारी के तरह मानित अपनी बड़की भौजी का। हाँ, हम लड़िका के तरह सेवा करबे, तो टेंशन ना ले, हम खाना बनाए के दिया, नहौबे धोबे, सब कुछ करबे। ठीक है अम्मा, तो हमारे साथे खाली बतावा करे, हम सब घर का पूरा काम, हरहा भैंसिन का सब कर लिया, ड्यूटी कुछ दिन छोड़ दिया। अब जाओ नहीं उठौबे चप्पल, चप्पल यही दिया, तुमका नहीं शकल न दिखाई दोबारा हमरे घर में। हाँ, हाँ, जाब तो हइये दहिजराऊ, जाब तो हइये। का हुआ तुम्हरे माथे? अम्मा, ए अम्मा, आइ गए अम्मा, दे तो नाती पनाती आवा है, हाँ। ले बाबू, ले, जेठानी तोहरी खातिन केतना सब करिन ही, और तुम आई के हियाँ जौन है, जब उनके ऑपरेशन भा पथरी त हियाँ चली आई। हियाँ रहे के कौनो जरूरत नहीं नंदरानी, बताई दीना, जब अपनी जेठानी के नहीं भई तो हियाँ रहे के कौनो जरूरत नहीं ना। देवी जैसे तुम्हार जेठानी, चली जा हियाँ से चुप्पे, वही पावन लौटो। अरे, ई काया कहती भौजी, पहली बार तोरे दुआरे आन, अपने लड़का के लइके पाँव फेरावे हमका भगावत ही, मने तोइसे को फोन करके बताई दीन? हमसे तुम्हार भतार बताइन फोन करके, हाँ, चली जाओ नहीं तो जिंदगी भर कहिन कि अपने घरे रखिया तो हियाँ लौट के नहीं है। नंद कहि दिया अपने से, हियाँ कौनो ठिकाना नहीं ना। हम तुमका जिंदगी भर राखी नहीं सकित दादा, ई घर मा झेल नहीं सकित। लौटी जा चुप्पे कल्ले कल्ले, हाँ। ई का करके आई बिटिया? ई तो गलत करी अपनी जेठानी के साथे रे, हैं? हैं? ई जौन हमार पतोहिया बतावत ई सही बात आई? अरे अम्मा, ई तो सही बात आई रही है। अम्मा, ऑपरेशन भवा पथरी का, हमारी जिज्जी का तो हम भागे आन काम करे खातिन कि हमका काम ना करे के पड़े। डॉक्टर बताइन एक महीना रेस्ट करे के पड़ी उनका, बिस्तर पे खाना पीना सब दिए का पड़ी। तो बच्चा हमरे घर मा नहीं रहे का ठिकाना नहीं तुमका, जिंदगी भर हम तुमका ना राखी पउबे। सही कहत हमार पतोहिया, जाओ हियाँ से बहिनी, जाओ। जा, जाए के अपनी जेठानी से माफी मांग लिया जाए, अपनी सास से मांग लिया जाए, अपने भतारे से मांग लिया जाए, अगर तुमका हमेशा जिंदगी निबाहे का है तो। काहे कि नैहरे में तुम्हार हियाँ ठिकाना ना लागे। जाओ हियाँ से, इतना थोड़ा है, छोड़ छाड़ के चली आओ, काम धंधा के चक्कर में ही है। तुम्हार जेठानी तुम्हारे साथे कितना करी थी, अब डिलीवरी निपटवाई से, और तुम जब वही के परी तो भागी आयो। लागत अम्मा सही कहत, हमका जाके माफी मांग लिए के चाहिए, नहीं ना नैहरे ठिकाना रह जाए ना ससुरी। चलो बाबू, चलो, चलो चली, हमका हियाँ ठिकाना नहीं, चलो। जंगा चोटे नहीं आऊ, आई रहा हियाँ नैहरिया में यहाँ बितावई। ठीक होइ जाई मा पतोहिया, तो टेंशन ना ले, ठीक होइ जाई है, ठीक होइ जाई है। अरे भौजी, ला ग्वाड़ दबाई दे, तेल लगाई दे ग्वाड़न में, ठीक होइ जाई माँ भौजी, जल्दी ठीक होइ जाई। अरे दादा रे दादा, बड़की जीजी, अरे अम्मा, हमका माफ कर दिया, ग्वाड़न के सबके। बहुत बड़ी गलती करी गया ना। तुम फिर लौट के आ गए, हम तुमका का कहन है कि हियाँ देखाई ना पारी हमरे दुआरे, हाँ? का कहन है तुमका? फिर लौट के आई गए, चुप्पे निकल लिए उल्टे पावन। जंगा चोटे नियम आई है माफी मांगे, तुमका हमरे घर मा कौनो ठिकान नहीं ना। अरे नहीं, माफ कर दिया बड़की जीजी, हमका माफ कर दिया बड़की जीजी। तुम्हार रही के हम सेवा करबे बड़की जीजी हो। माफ कर दिया बड़की जीजी, हमका यही घर रहे, कान पकड़ के माफी मांगी तो बड़की जीजी। ए नरो, नरो हमार देवरानी, तुमका अपन छोट बहिन माने है ना, काहे रहो तो हम नीकी होई गए ना, हमार देवर हमार सेवा करी नीकी होई गए ना, जौन रही कोई तुम कर दिया हो, लेकिन आज के बाद ई बीत ना करे, हम तुम्हारे साथे कितना करे, तुम ई बीत करे, हमारे साथे बड़ा धोखा दिया हो, बहुत दिल पर लाग, दिल पर हमार करेजा मा लाग, करेजा मा। अरे बड़की भौजी, तुम तो माफ करे दे रहे हो, हमार मन नहीं, नहीं का जंगर चोट्टिन का मन करा डंडा उठाई और लिया डंडा, लिया डंडा तरिया से ऊपर लेकर पीट पाटी दई। हे नाई, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया, हम नाई बीत करबै कबो, ई बीत का काम। माफ कर दिया हमका, हम सुधरी गए, हम सुधरी। लागत हम नैहरे भौजाई आई के महतारी ठिकाना नहीं दिस, तबहिन भाग के आई है नानी। फोन करके सब बताई दिन गाना के लीला। अच्छा ठीक है, रहा दे, को कुछ कहा जरूरत नहीं, हमार देवरान माफी मांगत तो माफ कर दिया।